कुछ दाल में काला लागत है यार। चला देखा। आवा देखी तो। दे जा, जा। आवा यार, जल्दी जल्दी, 20 घंटा तू लगाए तो रे, ना समझ में। अरे देख। मेरे से इतना काम करत ही, हमरे थकाई लाग जात है, जानते तो। सारा दिन ऐसे करत रहा, लेकिन फुर्सत ना मिलत एको मिनट, जानते तो। का करबे करी हम, बतावा, सुबह से मिनट टाइम ना मिलत है, इतना काम हमरे बिगड़क रहत है, जानते तो। बाहर ले, तब ओकरे बाद से ना फिर देखी कौनो काम। यह देखा, यह सोवत हा। ए, कहो, ए गोलू पापा, उठ ना सकत हा, तोका खेत गोड़े जाए के हा तो? तोरे नींदे हमेशा लाग रहत है, दिनों रात सोवत रहत है। का बा, कचर कचर लगाए है तोहका, कहो? रतिया दिन सोवत रहत, क्या करवइया, तू इतना सोवत है, खेत गोड़े के देखा तो झुराई जाता है। तुहन मरवइया है, इतने माथी कुल्फी ना। अच्छा, हमको चढ़ा ले रे तू। दिमाग खराब कर दिया। इज्जत से उठ जा, फरुआ धरा बा, और चला जा बजड़ी जोना बोए दे गोड़ की। हम ना जा गोड़ा गोड़ा, कैसे ना जाते हैं? हमका सोवे जमा में कैसे ना जाते? चढ़ा देखत गया आती ने। कहाँ तही उठ जा, कहाँ तही उठ जाया? बाबा फरुआ उठाओ, फरुआ, फरुआ उठाओ। अनौठो कहाँ बा हमार? लई आवत है अनौठवा। आयो रे माँ। अनौठवा घुराने ना रंग होए ही, हना ला माई स्टल वही है, लाई ला, लई जा, चला जा, हना ले आ। और जल्दी जा। देखा तो हाथ अंधक लौट वाली। हाँ, तू देखे हमार संग नहीं, लेकिन जा गोड़ के आओ, बिना गोड़े लौटे जिन। फरुआ हुआ बाटे, ओ कही थी। यार, माँ मेहररुआ पहले इतना रही यार, कैसे यार दिन के दिन बम का चली गया दिया है। इनका केहू सिखावत पढ़ावत तो नाहीं ने, गाँव में ढेर मन से धुआं तास ओस खेला, तो उनके मेहररुआ पूछे ही ना जाती। ई धाय धाय खा दिया, एक दिन का घरे रह जाए, तू मारे है नरक कई देबा। का हमका झुमका झुलनिया भले दे दी हो। जानते भी बहुत दिन बाद देखे यार, आँखिए से हमरे राल चुए लाग। राल थोड़ी चुअत आँखी से, मोह चुअत है। अरे यार, जानता है? हाँ, देख ली नहीं यार। अब फिर चार्ज लिया जो ना, जब देख लिया तो मन भरी को चला, चलिए आओ, का अबे करबे? ना देखत यह है, रुका, सिटिया मार ली तो। कहाँ ये आवाज आवत है, जैसे केहू सीटी मारत बाटे, हमका लागत है, जानत हो तो, लेकिन सुनात आवाज ये इधर की आवाज ये, देखी तो। ई के आटा में भी नमक में चुआव भी पूरा पास है, जान खटाऊ। देखी तो, अरे, तो मैं पुराने यार, देखी थे फिर। आवत क्या है, आवत क्या है, आवत क्या है, आवत क्या है? अच्छा, आवत क्या है? वो सब जने कहाँ ये जिनो तरह घुसरा, अच्छा, उन जहाँ मऊ आवत है, घुसरत है। कहाँ तू हाँ, ये चली तो आवत है, जना ससक के मर जाई। हियाँ चली आओ, अच्छा, चला, हम सब चली, हाँ, जान चला। बताओ। चला, हियाँ अरे, कनी चली आओ। चीन्ह ना पावत ही, के आ, के आ, जानत हम खाए, खाए, मोटाई गए है, पहचानी न पाई। पहचानी न हाँ, पाई। पहचान ना पाई। मान करे छोड़ दे, कइल पर जौन जिए ना देती हैं संझा सुबह। बतावा, घाम यह तरह का है, लेकिन एकरे समझ में ना आवा, चूल्हा में बैठे बैठे हमका कहा आदमी जाए खेत गोड़ा। कहाँ का तहा आदमी बा, नहीं आवे सार मारे लागे। तू भगवती गढ़ बजड़ी बोल रहा है, एक जान ले, अगर मार खा ले, पक्का भाग ले, हाँ, तो तू हमरे ऊपर सब आए ना, तोरे ऊपर ना आया, चलो। तोरे बस चलते अंदर। हाँ, कहो ऐसन दोस्त आप। भाग ले भाई। आवा, आवा। चला, आवा। यार, मैं तब ना देखा, मार खा बताओ, हमारे यार, इतना बड़ा खेत है, एका कहे हरामजादी कि जोताई ले, लेकिन बतावा, इतना बड़ा खेत हम गोड़ी कैसे, कौने कैसे गोड़ी? ला, वहीं बिचो से हम गोड़त ही काट पाटा, भाई, धामो खूब है। अब नहीं तभी तो कुछ होता, कुछ गाना वाना गाई से रहे। सबसे नीक। से नीक बाट सहिया किसानी, खुश। कितनी देर खाइए भाई, अगर गोड़ के जाए तो शायद आके हमारे मेहरारू एकदम खुश हो जाए। अरे भैया, जोन मारे दऊ तो कल्याण मानी जाए। बतावा, हरामजादी आए होत, कुछ ना घासिन भी नहीं होत तब। तो वहीं जाए के ऐसे एकदम उताने परी हुई, ऐसे लागत हो कि पूरा टहलिए उहे करे बा। फिर जा, जा, मेहरारू जात नहीं काटे जाए। इनके घरे रिश्तेदार आए हैं, इनके पता ना आया है, घरे के मनई होई के ना देख सकते, हम बहरे के मनई होई के देखत ही। चला अब दूसरा रिश्तेदार बा, तुमको पानी पानी लेके आए थे। केसो भाईवा, तोरे घरे रिश्तेदार आए हैं, तो हियाँ खेत गोड़त हा? का करी भाई, हियाँ करे बिताने ना, ना हियाँ बैठ के बतावत हा जितान रहे। अरे तोरे घरे रिश्तेदार आए हैं, तो हियाँ खेत गोड़त हा? रिश्तेदार आए हैं? और का? चुप रहा यार मर्दे, हमरे रिश्तेदार है, क्यों ना आने तो कहाँ से मेरे रिश्तेदार हैं, ये बतावत हा। अरे यार, तो के आओ दू जने आया, उधर से तू आया, उधर से वो दोनों जने आवत हा। यार, हमहिन दुई परानी यार, अकेले ही, मेरे रिश्तेदार कहाँ से हो गए? तू सही से कहता, झूठ बोलता है? और का झूठ बोलता है? दू जने आएन तो वहीं हम बैठ के देखत ही। तो कब आएन? अबे तो हमहू आए थोड़ी देर बाद। हाँ, तो जैसे तू खेतवा में आया, वैसे पीछे से उन्होंने आएन दोनों। मतलब दुई लौंडा रहेन? और का? लौंडा हैं? लौंडा हैं। ये सारे कौन नवा रिश्तेदार पैदा हो गए? चलो दिखावा तो। चला। चला। देहिया में गरमी का लेती राजा जी, एगो घरे लगा। का हो भाई? अरे रुका यार, तोरे मुकाबले हम ना चल पाउब यार। आवा यार, तू यार, काज निकाल तो राज ले, हाँ। अरे तू ले ले भैया, तू। अरे यार, हम कहे जल्दी हो गया यार। अरे तो यार, तू तो आओ, चल, तनी जल्दी चला, नहीं चला जिन, मतलब वो का रहे। आवता है यार, जलेली चुगलखोरी तोहका बहुत आवत है। हम चुगली करते ही, चला आज खुदे पता चल जाए कि चुगली करी थे, का करी थे। का जिन तोहका भगवान सराप तो ना दे दे, आई ये करत चला करत। भाई, खुदे जान जाबे आज। चला देखा, अगर सही निकल जाए तब तो मान ले तू सही है। हाँ, चला। यार, केमड़वा तो यार हम बंद कर गए रहे यार, ये उठ गा है, हमका तो कुछ दाल में काला लागत है यार। चला देखा। आवा देखी तो। दे जा, जा। आवा यार, जल्दी जल्दी, 20 घंटा तू लगाया तो रे, मत बन। अरे देखा भाई, तो अखियो फोड़ देता, फरुआ लाग गया मुड़वा में। अखिया तो फूट गया भाई, वहाँ गर्दन में उड़ गया, देखा तो फरुआ ले आई और तोरे चक्कर में तो बहुत बा। चला नहीं देखा हुआ आया हाँ, तू हियाँ देर में देर करे। बतावा। हाँ? तू ऐसे ढेर जने चुगली करता, का फायदा पावत है यार? यार चुगली करी थे। हाँ। आज तू खुदे जान जाबे, हम चुगली करी थे, सही बताई थे। अगर बात ना सही हो तो फिर जान ला, तू लौटू ना पवे, जोने के टूटा दोनों तोड़ डाल। कहो। लेकिन पक्का बात निकल जाए ना तो शायद एक दवाइयो करा दे तो हम जितना हिम्मत लागू हे भगवान, आज सारे मिल जाते तो ठीक रहन, कसम दवाइया तो लिया। काले टाइम फरुआ खा दे तब चली ना। चला, धर ले फरुआ। अगर मिल गए तो कितना मारब, चला डंडोत ले। डंडोत ले ले। बुढ़वा मारा। हाँ। कौन से? यहीं से आओ, कमजोर समझता है। हाँ, बच रोज जा। हाँ, जरूर यार, तू बुआरी छिटकिनी से लागा का झटका मारी, तू गया। पकड़ थोड़ा। बाप रे बाप। ए भाई, ये छोड़ दे। अरे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। अरे बाबा। के रहा, बताओ। के रहा, अमृत? बैठ पहले, तो बैठ। चाचा के बेटवा है। चाचा के बेटवा है? हाँ, हम चाचा के बेटवा है। चाचा के बेटवा है, सारे नहाए धोए। हाँ। अब केवाड़ा बंद कइके? केवाड़ा बंद के क्यों ना रहना पे उठ गाय ले रहे हैं। तू हमारे खेते पटवे बहाना ये पाए हैं। अब चरी बोल रहा है, मैं तो पजड़ी बोल रहा नहीं, पर वो भेजे रहे तो काम जानता था। हमारे जौन चाचा बेटवा है, तू हमका मारे लाग बाटे। हाँ, बहुत विचार करा था, देख लिया। देख ले के बात एकदम सही निकल गई। ई लंगड़ा भगवती गड़ा बहुत झूठा बाटे, तू जानते ना जानत हो तो। काहे मारत हो, काहे मारत हो, पापा, काहे मारत हो, भगवती गड़ा तो, जो न मरवा रहा है, भगवती गाड़ू नहीं के, हे गोलू पापा, हमका जिन मारा, छोड़ दे, पहले समझा छोड़ दे, हमका छोड़ दे, गोलू पापा। ये बैठ, हाँ, बैठा बस थोड़ा थक गया होगा। हाँ, बैठा। पहले ये बताओ। हाँ, बताओ। तू खेते पटवत या हमका ये सब करे भी ना? का करत ही हम बतावा, वो तो हमरे चाचा के बेटवा हैं, हम झूठ ना बोलत ही। हाँ, मेरा मान ले नहीं ना होते। अच्छा, ये बतावा, तोका हमरे ऊपर भरोसा कि लंगड़ा लूल के ऊपर भरोसा? मेहरारू तो हम ही वो बाटे। तोरे ऊपर बहुत भरोसा करत रहे, इतना करत रहे, इतना भगवान के ऊपर नहीं करत रहे। तो हम तोका धोखा ना देते, हमरे बताओ, चाचा के बेटवा हम का करी, बतलाई न बैठ के अपने चाचा के बेटवा से हैं। वो सारे चाचा के बेटवा हैं, तो हमका जीजा के बैठ, जीजा के बैठ के मिले चाहिए, उनको भागे चाहिए। तुम्हारे लागत भगिए न जो ना है। वो सब सऊदी में रहत रहे, उनका देखे आइए ना, तू मारे लागे जानतो तो। ये में रहत हैं शायद, हमका तो बतावत क्या? बतावा ही नहीं ना हो, गए बताने का था रिश्तेदार, हम पे कोनो रिश्तेदार है ना, हमरे जो रिश्तेदार बाटे, न तोरे भा या न माई या न बाप। कैसे ना, हम जानतो, हमरे दूर के चाचा के बेटवा हैं, ये कबो आवे ना करते। अब पास पैदा हो गए तोरे रिश्तेदार। कहाँ पर? तू लंगड़ा हूँ नहीं, चला जा हमारे घर से, हमारे मन से जो तू लोग बहुत हाथ लगा, भाग यहाँ से। तू ऐसी बोल तू ना, ये अगर ना, नहीं, आज हमके जान ले, सब सच्चा बने। बहुत सच्चा, हाँ। जान ले। बहुत सच्चा, हाँ। ये गलत ना बा, लेकिन जोन तू करत है ना, ये ठीक ना करत हम गलत ना करते, बस अगर दूसरे बात में चलबे, फिर हमसे बुरा तो होए ना। जान ले तू। अबे तू चटाती हुआ। चटात का होई? चटात ना बे, इतना मारे बाटा, अब हम कहाँ जी लगाया? जा। हाँ, हाँ। ये मार डाल, घरे वाले तो जानी न बनिया, मैं तू नबो वही। काहे मार डाल बे, बतावा? जब वो जोन है दूसरे के ना एक बता दें तो का हमरे ऊपर भरोसा रखे चाहिए ना? उनका बुला ले, मुँह सर होगा। ये अब सब भाग गए, जानत होता हूँ। काहे भाग गए? भाग गए जब तू मारे ही लागे तो। केवाड़ा बंद कइले है, बताओ क्या? केवाड़ा बंद कइले है। लागत है कि हमारे सार हुए हैं। सार नहीं, जानत नहीं है, तो का हम कहना कह रहे थे, हट जा, हट जा, निकल जाएंगे तुम्हें दुआरे से, भाग। हमें दुआरे आज में तू देखा पड़ा तो है, वो गोड़ तोड़ दे भाई। पहले ही बतावा। हाँ, बोला। तू मनई होबू कि नाहीं? हाँ, हम सुधर जाबे। सुधर जाबू? हाँ, हम सुधर जाब। तोहका आखिरी चांस खियाऊ दे दे। ठीक है, हम सुधर जाबे। ना फिर जान लो। हाँ, हम सुधर जाबे, लेकिन ना गलती हो तबे, तबे तो। अरे अपने आँखी से गलती पे गलती देखा जा। तू तो हमार भाई रहे हैं। कैसे मालिक हम भाई हैं? हम सब तुम्हारे ना होता, बहुत सबूत रहता है। एक बात बताई, हमसे ऊंची आवाज में बात नहीं हाँ, ऊंची आवाज में बात ना करते, मैं गलती ना, हम ऊंची आवाज में बात करते। अबे तुम्हारा गलती ना, ना, गलती ना, ना, इतनी बड़ी गलती क्या है? हमार गलती ना बा। अब भाई हम जान लो भाई, हम सॉरी तोता भाई, हम अच्छा देख लो, बोलो पापा, अब जिन मारे, अबे बहुत मार दिया यार, नाम पर बहुत मार दिया तुझसे कहीं नहीं। का करबू तुम्हारा तो? हम कुछ करब ना, हम कुछ ना करब, लेकिन तू जौन है, जा बस। जब कहा तू जा नहीं। अब जहाँ चलबै, तोका इहो बता देते हैं, तोका घरे अकेले ना रहिए। हाँ, ठीक है, हम तो साथे साथे चलब बस। चलो खेते में, खेत गोड़े परा बा, चल के डूब भी ना, हम गोड़ा खेत। हाँ, चला, ठीक है। ठीक है? हाँ, चला। तोका चूल्हे में ना रहिए। हाँ, ना रह, चला बस, लेकिन अब जिन बोला। अब जिन बोला, चला। हम तो कोई कहा भाई, तू कहा तू? तो हम तो बात माना नहीं, चला। थोड़ा अच्छा, तुमने बताओ, वहाँ, चला, चला। बस यहाँ से। चला, चला।